हे बड़की जीजी, बड़की जीजी हो। हाय रे मोरी मैया, जा बड़के जीजी, हमसे कहू कि आऊ ललका हमें बुलाए लू। आए है तुम्हें बुलावे तो आया खर्राटे दियत हो। ए बड़की जीजी, बड़की जीजी हो, बड़की जीजी। ए भवनिया परे जा। बड़की जीजी, तुहे जीजी जीजी बुलाई थे, तुहे तनका होश चेते नहीं, नहीं है। अरे बड़की जीजी, चले के अमवा बीने कि नहीं चले के है? अरे क्या हुआ हो? क्या हुआ? अरे बड़कने जने, हम आई वही। ये आए रहे बड़की जीजी बुलाए कि रतिया में बहुत आनी पानी बहत बा, तो चला अमवा बीन ले जाई, नहीं तो कुल भतरा काटी सुबह सुबह नी जाए बीन लिए। देखत हो, देखत हो, घोड़ा बेच के सोवत या, इनके ना सुनाई पड़त है। मटकी, ए मटकी, अरे हतिया ननंदवा ना, पड़ी रहत है घोड़ा बेच के सोए के। ये सोए जात जैसे कुंभकर्ण यस। ए कुंभकर्ण के खानदान के हो दादा, आ गया हमरे घरे। का कही बड़के जने, बड़की जीजी कह रहन कि सबसे आ जाओ बुलावे और कुल तनिक आम बीन लेवा जाई। पानी पानी इतना करे आए हैं बड़े जने ना कि तोहसे हम का बताई। राम धने बतावत हई, एक बोरा से कम आम नाई पावा जा, अगर चल दे यही दुनिया तो। रुक जा, रुक जा, बहन बताई थे, रुक जाओ। अरे बड़के जने, बड़ा बढ़िया जुगाड़ ढूंढे मटके को उठाए करती। के हो, के हो? उठा, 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 उठा। हाय रे मोरे भैया, हाय रे मोरे दादा, सोई रहन लागत कौनो न कौनो पकड़ के दावत है। कौनो न कौनो मार पकड़ लिए रे दादा, ससिया नहीं ले पावत रहीन। अरे मोर माई, अरे मोर दादा, अब हम का करी? अरे बाप रे, अरे बड़के जीजी, हम आए बाटे, चलबू ना अमवा बीने? भतरा काटो, तू हमें डरवाई दू, जा ललका, तार ई आदत नाई ठीक है। अरे बड़के जीजी, लठेरू बाबा के बगीवा या, एक बोरा आम गिरा होई, बड़के जीजी, एक बोरा आम। बहुत हचक के आनी पानी आए रहा। जानू, चला ई जुनिए। अरे हम बहुत देर से अगोरे रहेन, कम से कम 2-2:30 बजे अगोरत रहेन और 1 घंटे के लिए हमार आँख लाग गए, नहीं तो हम जगते रहेन। अरे तू आम देर कई दू। जा बड़की जीजी, कम से कम 1 घंटा से जीजी, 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 जीजी करे है और बुलाई तो सुनते नहीं हो तू। और जौन खर्राटा लिए थो ना, हाँ तो बड़के जने सोवा रहनी है सरन, और तहार नखुनवा आँख दबाई तो फिर तू जागू। कहो बनवारी, ऐसन मजाक करबा तू? बुलावत बुलावत थक गए रहे ना, अब से बुलावत मटकी रे, मटकी रे, मटकी रे, मटकी के कुछ सुनाई नहीं पड़त है। तो हम का करी दादा, कौन उपदेश लगाई? का करे जीजी, घोड़ा बेच के सोई रहू, अपने आराम से खर्राटा लेते खटिये बिछाई के। अरे हमार बहिनी निचवा लीप दिया रहन, तबे निचवा नाई बिछाई के सोई ने, तबे ऊपरा सोई ने कि एक दिन सुखाए तो लागी। मान देवे के पड़ी बड़की जीजी, बहुत आम गिरा रहा। अरे कुछ अमवा तो ई टोलवा वाली बटोर लिए रही रे। बड़की जीजी देखी हुए, जब हमरे लोग पहुंचा गए रहा ना, बड़की चतुराइन एक बोरिया आम भर के रखे रही। एकरे मतलब बड़े बियनो के आई। नहीं जान पाउए, इतना भराका भरे रही ना कि उठावे नहीं उठत रहा। तो तीन लोग का मिलके उठवाई है, मुड़ो अपन के घापे से नहीं धराई। अरे दादा, ई हम तो डराए गए नहीं, कुकरवे देजरक पुतरा मारथिन रतिया के। अरे ललका जीजी, समनवा देखो, समनवा देखो। अरे भतरा काटी नहीं के डरवाई दी हमें। अरे दादा, ए, चाहे जे हो भूत पिचास, हम नाई डरातिन तोसी। हमें डराई टराई तो नहीं, एक बात तो जान लियो। ए, के हो? तार हम बोली फुल्ला नाई सुने चाहते ना। पिछिया है जौन बाटत बार। हमरे सामने आ जाबे ना तो पटक दियब जौन में ना, खुमच दियब। अच्छा, तो तुम ही हो ललका देवी, मोटका देवी, दखना देवी। हाँ। तो हमरहू सुना, तोहसे कौनो हम कम नाई हई। अरे, तुम हमसे भी बड़ी चुड़ैल हो। हाँ, तू जे भी हो, सामान से जाओ, तू जानी हम तोहार जीजी, तनको डराऊ ना, डराऊ ना जीजी, डराऊ ना, तू डराई जाबू ना, डरवाई ले जइहैं। देख, देख रे, देख। अरे दीदी, अरे बड़की दीदी। अरे चुप भतरा काटी, चुप, चुप। अरे चुप भतरा काटी, देर रात है। हम्मा ही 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 कह के ना डरवा, ठीक बा? हम डराब राम नाई के बार कही तासी। जानू कि नहीं, हमहू बहुत खतरनाक है। और तोहसे तो हम बड़े खिलाड़ी है। एक बात तो एक जान लू। अरे जीजी, उ पेड़वा पे लटकी है रे दीदी। अरे दादा, अरे माय जीजी, हमार तो प्राणवा जात बा, हमसे निकल जाई। ललका जीजी, तू ही कहत रहो चला मंगरवा मांग भी ने, आनी पानी आए है, लाई के यहाँ बजाई दू। अब कौनी मेती जेती चला जाई। क्रिया काली करते वाली, तेरी हो चैन जाए न खाली, सदा रहे चंदन के डाली, खाए हगे पिसान, स्वाहा, ए, स्वाहा। बेबी, काली जी की सबसे बड़ी भक्त हूँ और थी भी। हम उनसे प्रार्थना करते हैं कि वो हमको मौका दे। नहीं, नहीं, हम ई बताओ, उ पेड़वा तोहार रहा, उ पेड़वा तो मंगरुआ के रहा, तू काहे परेशान हुआ? अरे जीजी, भूत पिचास माता जी के भक्त होए लागे ने। हमरे देवी देवता घर के देवी देवता, पुपरा पर के वहाँ का महाराज जी, यहाँ के पोखरा पर के महाराज, यहाँ के पूरा अमवा पर के महाराज, पिपरा पर के महाराज, बहरक सब में महारानी, यहाँ वहाँ बहरक सब में महारानी, हमरे घरक सब में महारानी। दुख दलिद्दर दूर करा। जल्दी लोग हमन के अपने अपने घरे मिटाओ भूत पिचास के, मिटाए खटाओ, हमरे लोग की जिंदगी सर करो। अच्छा, तो ये देवी देवता का शरण कर रही हो? अच्छा, देवी देवता कह रहे हैं जाने के लिए, तो मैं तुम लोग को छोड़ देती हूँ, लेकिन अब दोबारा गलती मत करना। रात में आम बीनने नहीं आना है। गाँव में रात में आम बीनना मत निकलना। हाँ। अच्छा, तो तू उनके भक्त रहू? का करत रहू उनके दरबार में? हम सब चुड़ैल माता जी के भक्त हैं। हम लोग उनको बहुत मानते हैं। आप लोग तीनों मिलकर हनुमान चालीसा करो तो मैं चली जाऊंगी। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहुँ लोक उजागर, महावीर विक्रम बजरंग, जय बजरंग कंचन बरन विनाश समय सरकार, कुंचित केश हाथ और ध्वजा विराजे, कान जनेऊ मोज मनोज साजे। जा रही हूँ, जा रही हूँ।